हम जाइत है कॉलेज। अरे बिट्टी, बैठा, पहले खानावा निकार दी, खाइ लिया, तब जा कॉलेज। ना भौजी, खाना वाना ना खाबे, हमका देर हुअत है। हे बिट्टी, तब टिफिनिया पैक कइ दिहन है, लिहे जाओ अपन खानावा, स्कूले मा खाइ लिहे। अरे नाहीं भौजी, हम कहे न खाना ना खाबे करबे, ना लइन के जाबे। हुआँ जौन कैंटीन रहत है कॉलेज मा, अपन वहीं खाइ लियाबे कुछ लइके। अरे बिट्टी, वहीं खाबू पीबू बहिरे के, बीमार आजार होइ जाबू, नाहीं त पढ़ाई लिखाई बंद होइ जाई। खाइ लिया खानवा, अपन लिहे जाओ, घर का खाना बढ़िया रहत है, शुद्ध रहत है, समझो। अब बाहर का जनी कैसे बनाए चुनाए रहत जात है, वही मा तेले मा समोसा तल दिया है, जलेबी तल दिया है, वही पकौड़ी तल दिया है, पूरी तल दिया है, कचौड़ी तल दिया है, जौने पहिए वही तेले मा घुइटे रहत है। घरन के खाना खाए चाही बिट्टी, खाइ लियो अपन त जाओ। सही त कहत है बिटिया तुम्हार भौजइया है, खाइ लियो थोड़ा खाना, लिहे जाओ अपन, है नाहीं त बाहर के खइहे बीमारी आजारी होत है, कत्ता देह बरसात का मौसम है, कौनो बाहर साफ सफाई रहत है। रे अम्मा, अब हम बड़ी होइ गए हैं, टिफिन उफिन नहीं लइ जात बात कॉलेज मा, समझो। छोट रहेन तब लइ जात रहेन है, खाए के जात रहेन, अब उतना भूख नहीं लागत, कुछ खाए पी लियाबे रहा, जितना परेशान ना होत जाओ। ठीक है बिट्टी, तब पैसा वैसा है तुम्हरे लगे? ना हुआ तो दइ दे अपन, लिहे जा बाहर जब खइहो तो रुपया तो लागे। हाँ भौजी, है हमरे पास रुपया है, रुपया उपया के नहीं दिक्कत है कौनो, हम जाइत है अब। हाँ बिट्टी, ध्यान से जायो और टाइम से आ जायो अपन, कहूँ देर ना करी बिट्टी, अच्छा? चला बहिनी, एक टेंशन हमार खतम होइ गए कि हम ना रहब वहबे, त हमरे दूनो पतोहे हमरे बिटिया का बहुत मनिहैं जनिहैं। हाँ, हमरे रहत तना मानत जानत है बहिनी, त ना रहे हमरे तौरे मनिहैं जनिहैं। ए सासू अम्मा, निकाल दी खाना, खा लिया, तू ही खा लिया, गरमा गरम किंचे खा लिया अपन। ना दुलहिन, अबहीं ना खाबे, भूख नहीं भई, चाय नाश्ता करिया ना है, अबहीं भूख नहीं है, अबहीं खाबो आबो ना। हे पूजा यार, तू अपने घर पे बात करिहो कि ना करिहो अपने शादी के? अरे यार, हमहू चाहित है जल्दी से बात कइ ले, शादी होइ जाए हमार तहाँ, लेकिन का करी, डर लागत है अपने अम्मा से बात करे मा। जल्दी वो कौनो चीजिया माने नहीं आवत है ना, एकरे नाता डर लागत है। हाँ भाई, बतिया तोहरा सही है, कहाँ तू बड़े घर का बिटिया हो, कहाँ हम जौन हम मिडिल क्लास का आन, तो हमार तोहार जोड़ी तो नहीं बनता है, तो अम्मा तुम्हरे काहे के मनिहैं? देखो, ये मेर बात ना करा करा, हम एका कुल नहीं मानित है, ठीक है? पैसा से हर चीज नहीं हुअत है, समझो? का बड़े घर के, का मिडिल क्लास, का गरीब घर के, इससे का मतलब है? हम तुम एक दूसरे से प्यार करी थे, बस वही हमरे लिए बहुत है, समझ में आई बात? और तुम शांति से रहा, हम देखो अपने घरे जाब आज तो अपने भौजी लोगन से बात करबे, और फिर वह भौजी लोग हमार जौन है अम्मा से बात करिहैं, तो अपन बात होइ जाए, ठीक है? चलो ठीक है यार, जाओ फिर अपन भौजी से बात करो, बतायो फिर, ठीक है? हम तुम्हारा इंतजार करा करबे, यह जाने रहो। और एक बात बताइ दी, हम तुम्हरे बगैर रहो ना पउबे। ठीक है यार, हमहू तोहरे बगैर नहीं रहबे, और हम शादी करबे तो तोही से करबे, ठीक है? हम आज जाइत है अपने भौजी से बात करबे, ठीक है? चलो ठीक है, जा तुम अपने जने घरे बात कर लिहा, फिर बतायो हम्मे, हाँ? चलो भैया, बात कर लिए, जल्दी से शादी होइ जाए। हैं, काहे से हमरे घरे को है नहीं, बनाइत खाइत अकेले बहुत परेशानी हुअत है। अरे बिट्टी, का भवा? आज कॉलेज से आयो, मिलबो नहीं भयो हमसे सबसे, सीधा अपने कमरा में चली आयो। का बात है बिट्टी, काहे इतना दुखी हो? ए भौजी, का बताई, अब तुहें सबसे कहबे कौनो चीजिया, तो तू सब मनबू हइया नहीं, तो का करे कही? अम्मा से कही तो अम्मा न मनिहैं। अरे बिट्टी, काहे ना मानब, बताओ तो पहिले का बात है? ए भौजी, हम एक ठो लड़का से प्यार करित, हम उससे शादी करा चाहित है, और वह हमसे शादी करा चाहत है। अकेले न है, न बहिन है, न भाई है एक, और न महतारिन बाप, अकेलन रहत है भौजी। जौन हवे, अम्मा से हम बात नहीं कइ सकित, अम्मा हमारे मेर के शादी करबे न करिहैं, और बड़े घर के नहीं है भौजी, गरीब घर का है, मिडिल क्लास का है, तो एकरे नाता अम्मा हमार शादी उसे करिहैं वरिहैं ना। और हम उसे बहुत प्यार करित है, हम बहुत उका चाहित है, और हम वही शादी करा चाहित है। बस अतनी बात खातिर हमार ननद रानी जौन हवे दुखी होइके बैठी हैं, हैं? इका तुम पहिले बताइ दिहे होतू, हम पहिले नहीं बात अम्मा से कइ लिहे होइत। तुम ना बात करा, हम बात कइ लियाब अम्मा से। लेकिन एक दिन उ लड़का से मिलवाइ दियो भाई, हमहू सब मिल ले, देख ले लड़का कैसा है, ठीक ठाक है कि नहीं ठीक ठाक है। हे भौजी, का हमरे पसंद पर तुमका शक है का? मिलवा दे भौजी, हमका कौनो मिलवा में दिक्कत नहीं है, अकेलन रहत है लेकिन, और ओकर महतारी बाप को है नहीं भौजी। चला अच्छा, अब ननद रानी यही बात पर खुश होइ जा, आ चला जौन हवे आपन खाओ पियो चल के, आ खुशी खुशी रहो, ठीक है। हमहू जौन हवे बड़कई जिज्जी जाइत है, बूढ़ा से बात कइ लेत है आपन शादी के। आ का लड़का चली मिले, जब तुम बताए रही हो ओकरे बारे में, तो हमसे सबसे ज्यादा तो तुमहिन जानत है, हमें सब एक दिन मिलिन लियाब एक घड़ी का, तो का जाने पउबे। चलो तुम्हार पसंद है, हमें सब करवाइ दियाब शादी, ठीक है, अब खुश होइ जाओ। अरे हमार भौजी होरी, तुम दुनिया के सबसे बेस्ट भौजी हो, बेस्ट। हाँ, नाहीं तो। अच्छा ठीक है, वो चलो, जौन हमें खाना वाना खाओ चले, और बढ़िया हँसी खुशी से ऐसे रहा करो, हैं? नाहीं तो हम तुमका दुखी नहीं देख पाइत है बिट्टी, हँसी खुशी से रहे के चाही। ठीक है बिट्टी, आपन आओ खाए पी लिया, ओके दे आराम करो, हमहू सब जाई जौन है अम्मा से बतुआ ले जाई के। कत्ती नीक भौजी होरी हमार हई, हमार कत्ता ध्यान रखत हैं। भगवान ऐसे भौजी सबका दिए, हैं? नाहीं तो। हे सासू अम्मा, एक ठो बात करवैया रहिन तुमसे। काहे दुलहिन, का कहा का है? हे सासू अम्मा, बिट्टी ना एक ठो लड़का से प्यार करत हैं, उससे शादी करा चाहत हैं। ई का कहत ह दुलहिन? जौन हवे, किससे प्यार करत हैं? कहाँ का लड़का आए? के आए? कुछ पता वता है कि नहीं? हे सासू अम्मा, लड़का जौन है अकेले है, महतारी बाप, भाई बहिन को नहीं है, लेकिन लड़का ठीक है, बढ़िया लड़का है, अपने बिट्टी का बहुत खुश रखे, वह अपने बिट्टी से बहुत प्यार करत है सासू अम्मा। हर बात ठीक है दुलहिन, लेकिन घर परिवार मा को नहीं है, तो ये भी तो शादी कुथवारो कीन जात है। कम से कम घर परिवार मा को न को तो चाही। अरे नहीं बाप है तो महतारी चाही, महतारी नहीं तो बाप चाही, न एक्को भाई न एक्को बहिन, को नहीं, लड़का अकेले है खाली। का कइ रहा, का नहीं कइ रहा है, कहाँ का रहे वाला हुए, तो इका कुल तो पता करे के चाही कि नहीं? तुमका का लागत है सासू अम्मा, बिना पता करे हम चली आएन तुमसे बात करे? हम कुल पता कइ लिहन है, लड़का ठीक ठाक है, काम धाम कइ रहा है आपन, आ जौन हवे बच्ची से अपने बहुत प्यार करत है सासू अम्मा, आ बच्ची के साथे बहुत खुश रहिहैं, वह बहुत खुश राखे बच्ची का। हे दुलहिन, तुम कहा तो ठीक है, हम मान लेत है, लेकिन ई जाने रहा कि अब अपने सबके देखो, अपन बिटिया हम केतना नाजो से पालन करेन है, आ ई तिनके मा तुम बियाह करे कहत हो, तो हमका थोड़ा डर लागत है, का जानी काहे। अरे सासू अम्मा, डेराओ ना, हमहू बड़कई जीजी कुल जाँच पड़ताल कइ लिहन, तब आपसे बात कइ रहिन, नहीं वैसे बात ना करित। बिट्टी भले कहे रही, हमहू सब है आपन जाँच पड़ताल कइ लिहन, बिट्टी के नहीं पता चले दिहन है। आ कुल सही है, जौन जौन बिट्टी कहे रही, उससे और कहूँ बढ़िया बाटे, कम नहीं है। ठीक है दुलहिन, तुम सब जनी एतना कहत ह, तब हमहू मान लीत है, ठीक है, फिर का तू सब जनी गलत कुथवारो कहियो? का बात है सासू अम्मा, काहे दुखी होई के बैठी हो, का होई गवा? का बताए मोटका पतुआ, 6 महीना होई गवा बिटिया का कउनो फोन वोन नहीं आवा, न एको दाईं अउबे भय है। फोन लगाई थे, जौन नंबर रहा ओकर, उ पहर लगबो नहीं करत, का जानी का बात है, कुछ समझन में नहीं आवत है। सासू अम्मा, का बताई, हमहू बहुत परेशान हन बिट्टी से बात करे खातिर। बिट्टी वाला फोन लगाइत है, आ उनके दुल्हा वाला फोन लगाइत, कोऊ का फोन ओन नहीं लागत है। पता नहीं का बात है, कतने दिन होई गा हमहू से बात वात नहीं भय। वह शादी के 2 महीना तक का बात भय, ओकरे बदिया से कुछ बाते चीत नहीं भय है। या तो तुम कहा तो जाई देखि के आई जाए, सासू अम्मा मिल के आई कि आखिर बात का है, कहूँ कुछ दिक्कत उक्कत तो नहीं है, तर तबीयत ना खराब हुए। बड़कई जिज्जी, हमरा मना कहत है, चलो चला जा, तैयारी कइ लीन जाए, चलो देखि आवा जाए, बिट्टी से वैसे मिलि आवा जाए, आखिर बात का है, फोन उन नहीं आवत है, बिट्टी के हाल चाल कुछ नहीं मिला, तने दिन होइगा शादी के, हमरे लगे एक दाईं वह 3 उन महीना होइ गए होई, हमरे लगे फोन करे रही, बातचीत भय रहे, हाल चाल त पूछे रहन त कहा रही, भौजी हो सब ठीक ठाक है, हियाँ कौनो दिक्कत उक्कत नहीं है। हे बड़कई जिज्जी, ना हुआ त चलो हमहू दुनो जनी चला जाए, मिलि आवा जाए। ए दुलहिन, तैयारी कइ ले, ना हुआ हमहू चली चली, मिलि आई अपने बिटियावा से, देखि आई चले। का जानी काहे हमारे जिउ बहुत घबरात उबत है, पता नहीं का हाल चाल होई हमरे बिटिया के, कुछ समझन में नहीं आवत है। अरे कौनो दिक्कत हुआ त फोन त करती, हमरे सब पहुँचित त पैसा कौड़ी लइके जौन हुआ तौन कइके पहुँचित त, नहीं कौनो परेशानी रहा ज्यादा यहीं चली अउती आपन रहती, का कहूँ हियाँ तुनके रहे के दिक्कत रहा है कौनो। हाँ तो सासू अम्मा, अतना हमें सब उनका मानत जानत रहिन, हियाँ वही तो कौनो दिक्कत नहीं रहा, यहाँ तो नहीं रहा। आन भौजइयन खान हमें सब ताना बोली मारित, ओकरे तो उन्हें हियाँ रहे न दीत, उनका परेशान करित। छोटे पर से कतना उन्हें हमें सब आपन बहिन के निहाइत राखेन है सासू अम्मा। का जानी काहे बिट्टी यह मेर कनिन हियाँ अइबो नहीं भई हैं, का जानी का बात है। ठीक है सासू अम्मा, तुम यहीं रहा, हमहू बड़कई जिज्जी पहिले जाई देखि आई जाए, फिर जस होई तस अउबे बतउबे, नहीं बिट्टी का आपन लइ अउबे, कौनो दिक्कत उक्कत होए त यहीं लइ अउबे, आपन रहिहैं हमरे सबके साथे। ठीक है बहिनी, जाओ तब दुनो जनी चली जाओ, तैयारी कइ लियो, जा चली जाओ आपन, जौन लइ जाए के हो तौन आपन लइ लियो, सब जनी जा चली जाओ, देखि सुनि आओ जाई के, आ कौनो दिक्कत होई बहिनी त लइ आयो बिटियावा का, कुछ रोज आपन यहीं रहे अपने सबके लगे त कि सही होई जाए, तर तबियत ठीक न होए तब। ए भगवान, हमरे बिटिया का रक्षा करे, का जानी का हाल चाल होए, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। जाए दिया बिटियावा के देखि आवे, दुनो दुलहिनिया जाए पहिले देखि आवे, त हमहू जाई, फिर देखि अउबे जाए के नहीं आपन लइ अइहैं दुनो जनी, यहीं आपन अइहैं रहिहैं आई के। छोटकी, हियाँ तो ताला वाला लाग है। आखिर बिट्टी कहाँ गई? यहै तो घरा रहा बिट्टी के अपने। हाँ बड़कई जिज्जी, घरा तो यहै रहा है, आखिर कहाँ चली गई बिट्टी? पता नहीं का बात होई गे, कहाँ गई, फोनो सोन नहीं करिन एक्को ठू। अब तो हमार बहुत जियरा उबत घबरात है बड़कई जिज्जी, का बताई, बूढ़ा से का कहा जाई। का बहिनी, कहाँ आई हो तोहरे सब जनी, के हुआ? हे बहिनी, जौन सूरज भैया महन रहत रहे घरे, उन्हन के तवा, कहाँ गए जौन हवे अपना सब जने, देखात नहीं है तो ताला लाग है। अरे बहिनी, उ तो ई का कुल बेच वच दिहिन आपन, गाँव के बाहर एक ठो जौन मड़ई रखि के वहीं रहत हैं आपन, हाँ, उनका मेहरारू है बहिनी। तुम उनका कैसे जानत है, तुम्हरे सब जनी बहिनी? ई का कहत ह बहिनी, बेच वच दिहिन, आखिर काहे का? अरे बहिनी, हमारे जौन हवे नंदी उनहिन का बियही रही। अब का कही बहिनी, बताऊ ले हाल। हमरे सबके लगे आज 6-7 महीना होइ गा बहिनी, कौनो फोन सोन नहीं करिन। का जानी यही नाता हम कहन लाओ देखि आई जाए, तो हियाँ ई कुल हाल है। हे बहिनी, चल तू तनका देखा दे, तू चले कहाँ जौन हवे मड़ई बनाए के रहत हैं आपन। चला बहिनी, लिहे चली, चला अपने अँखिए देख लियो अपने नंद के हालत बहिनी, का हम कही, अब देखिहो त अपने पता चली जाई। बोल रे बोल, मंगबे अपने नैहरे पैसवा कि ना मंगबे? फोन कइके बोल, जल्दी बोल। हमका तुम मार डारो, लेकिन हम अपने नैहरे फोन कइके पैसा वैसा ना मंगबे, समझो? हम अपने नैहरे फोन न करे जाबे, चाहे हमका तुम ये मार डारो। देख लिया बहिनी अपने नंद के हालत। आज जब से बियाह गौन बहिनी होई गए है, तब से ऐसे ही करत है। जुआ खेलत है बहिनी, जुआ। कुल जुआ मा हार गए, घर द्वार, आपन खेती बारी, जतना चीज गहना तुम्हरे नंद के रहा, कुल बहिनी सरसामान हारी गए जुआ मा। यह जान लियो। अब बताओ, जुआ खेले का तनी लत बेकार ही कर कि जौन देखत मारत है, कहत नैहरे फोन कइके पैसा मांगो। ई बेचारी मांगत नहीं तुमसे सबसे, कबो फोन कइके पैसा ऐसा नहीं मांगिस। आ कहाँ से फोनवा करे जब मोबाइल वोबाइल बहिनी कुल जुआ मा हारी गए तब। रे हुचिन्नी गाड़ू, भगौती गाड़ू, तुमका भुइयाँ माई बटुअरी लई जाए। हमरे नंदी के तना तुम सतावत परेशान करत हो। रह जा, तुम्हें आज हम बताइत है। अरे मोरी मैया, ये सब जनी कहाँ से आई गई दादा? इनका सबका हियाँ को पता बताई दिहिस। अरे राम रे, अब का करी ददई? अरे भौजी होरी, तुम हियाँ सब जनी? का करत ह भगौती गाड़ू कहूँ का? 5-6 महीना होइगा हमरे नंदी के न फोन आवा न कुछ, त का तुम जाने रहा हमरे सब इनके हुआ से खबर नाई लियाबै? हैं? तुम जाने रहा इनका जहाँ जीवित रखियो, हमें सब पूछबे जाँचब नाई करब? अतने उससे हमरे सब इन्हें अपने घरे राखेन। अब तुमका कुल पता रहा उके बदिया भगौती गाड़ू तो हमरे नंदी के तना परेशान करे है। बिट्टी, चला तुम हमरे साथे चलो। अभी उछिन्नी गाड़ा के साथे तुमका नहीं रहे कहिया, समझ्यो? चला हमरे सबके साथे चला आपन, तुमका हुआँ कौनो दिक्कत ना होई बिट्टी। आ एतना जे दिक्कत रहा बिट्टी, तो एको दिन ना तुम फोन कर्यो, आ ना चली आई कि लाओ चली जाई, ना केहू के साथे चली आउती, ना फोन कइ देती कोस कहू आई के आपन, कम से कम हमका हाल चाल तो मिल जात, हमका सबका हम सब और पहिले ना आई जाइत, तुमका तनी दिक्कत परेशानी काहे के उठावे के परत? ए भौजी, कौन मुँह लइके तुमसे सबसे का कुल बताई त हम? हमरे त गलती रहा, हमहिन त इनसे प्यार करत रहेन, हमहिन त शादी के जिद करेन ना, तुम हो सबसे मिलहु त नाई दिहे रहेन भौजी। हमका ही नहीं पता रहा भौजी कि ये जुआ उआ खेलत है भौजी, उमहन कुल ई विध कई डरी है ये भौजी। हमका ही कुल नहीं पता रहा, कौन मुँह लइके भौजी तोहरे सबके लगे हम फोनवा करित। अम्मा के ऊपर का बीतत, तुमका सबका अम्मा बोलती करती कि तुमहिन सब लइ गए हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद कइ दिहे, यही नाता कुछ नाई कहेन भौजी। चला, अब कौनो दिक्कत नाई है बिट्टी, कोई कुछ ना कहे तुमका, ठीक है? यह भी तो नहीं करे के रहा तुमका, फोन करे के रहा, हमसे बतावे के रहा, हम कुल संभारी लेइत आपन, अम्मा को संभारी लेइत, लेकिन अब तुमका यहाँ एक सेकंड हम रहे ना द्याब। चलो हमरे साथे तो तुम अब। हे भौजी, गलती होइ गई, हमका माफ कइ दियो, अब नहीं भी तो करबै हम, इनका हम खुशी से राखब भौजी, हमका माफ कइ दियो। माफ तो तुमका हमार जूती न करे, हम तो बहुत दूर का बात है। उछिन्नी गाड़ा कहूँ का। चल बिट्टी, चल हियाँ से, ई के हैजा काटे के साथे नहीं रहे का है, चल तो। चल बिट्टी, चल जल्दी, देखा बरसा लागिया, कहाँ रही है इनके साथे, ये खुशी से रखी हैं। जब राखा के रहा तब रखबे नहीं भया, अब तुम्हरे कुछ जो आना दाना ठिकाना नहीं तो का हमरे बिट्टी के तुम खुशी से रखी हो? हमार बिट्टी अब हियाँ ना रहे, हमार बिट्टी जाए रही हमरे सबके साथे, समझ में आई बात? हे भौजी, लेकिन अम्मा का का बतावा जाए, का कहा जाए भौजी हमार? रह दिया हमका, ऐसे हमार जिंदगी बीत जाए भौजी। ए बिटिया, ऐसे तुम्हार कैसे जिंदगी बीत जाए भाई? हम जीता है, हमरे जिया तुम इतनी के तकलीफे में रही हो। चलो तो, हमका कुल पता चली गए रहा, हमका लगे मझिलकी भौजी तुम्हारे फोन कइ दिहे रही, हमका कुल बताई दिही है। चलो तो हियाँ चलो अब, हियाँ नहीं रहा कि के भगवती गाड़ के साथे। हम पहिले नहीं, हमारा नहीं मन रहा, लेकिन तुम सब जनी कहे नहीं बढ़िया है, ठीक है, तो हम कहेन चलो भाई कइ दीत है, हमका का करे के, बिटिया हमार जहाँ खुश रहे वही में हमहू खुशी है। लेकिन हम नहीं जानत रहन बिटिया कि ई भी तो होए, समझ्या? नहीं हम बिहवे न करित तुम्हार। अरे अम्मा, तुमहू आइ गए हियाँ। अम्मा हो, बहुत बड़ी गलती कइ दिहन हम इनसे ब्याह कइ के अम्मा, हमका नहीं पता रहा कि ये मेर करिहैं हमरे साथे। चल बिटिया चल, अब रोओ ना, रोवे के दिन गए, अब ई भगवती गाड़ा रोई यहीं बैठी के आपन। ए नहीं तो तुमका कौन दिक्कत है? तुम तो चलो, तुम्हार भौजी होरी तो तुमका कबो ताना बोली मारे वाली ना है, तुमका प्यार से रखत रही, आपन बहिन मान के रखत रही हैं, समझियो? तुमका कम से कम अपने भौजी से तो बतावे के रहा ई का कुल बच्ची। चलो, अब चलो, हियाँ कौनो रहे के तुमका जरूरत नहीं हमार बच्चा, चलो। हाँ बच्ची, सही बात कहत है अम्मा। चलो, तुमका हुआँ कौनो दिक्कत तकलीफ ना होई। जतने दिन मन कही उतने दिन तुम रहिहो हमरे सबके साथे। फिर कहूँ तुम्हार नीक रिश्ता देख के हमरे सब बढ़िया घर मा शादी करवाए दिया बच्ची। चल, इनके साथे नहीं रहे के है अब। भगवती गाड़ा के मरे दे, चल तो। अब बेटी चलो जल्दी, देखो पानी बहुत तेज है, बरसल लौकत चमकत है, भीज जाइहो, तबीयत खराब होइ जाई। चलो तो, अब इकरे साथे नहीं रहे के, चलो।